जब सुनि पइहैं ससुरु हमारे, जब सुनि पइहैं ससुरु हमारे, झाँकै ना द्याहैं दुअरिया, काहे का यार मार्यो नजरिया। झाँकै ना द्याहैं दुअरिया, काहे का यार मार्यो नजरिया, काहे का यार मार्यो नजरिया। कैसे हो बहिनी, भैया, बाबू लोग? आप सबै लोग ठीक हो? गुड मॉर्निंग, नमस्ते। बहिनी होरी, बासन परी हैं, जाई मांज लई और फिर जाई आगे का धंधा काम टहल हुए। आप सब लोग तो करी भई होई टहल। आज बिहार होइ गई बहिनी उठे मा। हाँ, का बताई बहिनी रामदिया, काल करे ना बहुत धंधा ख्यातन मइहाँ, त मा कमर पिरात रही। फिर झिनको बप्पा से कहित रहन लतियाई दिया कमर, तउन कहिस कि हम कहाँ हलके फुलके हन, और तुम्हार शरीर मोटी मोटी, कउनो असर ही न परी, पत्ता हस तो हम हन। त बहिनी का करी, फिर लतियउबे नहीं बई, तना कही वही के सो गवा, हमा वही में रात भरी कमर पिरानी। पूरी रात भरी बहिनी कमर पिरानी हमारी, मगर मजाल के झिनको का बप्पा लतियाए दिए तिनी का। अब बहिनी का बताई, मनसवन के अगर पीरा बिथा होत है, तो बहिनी हम पंचे मान लियो, अपने अपने मनसवन का होत, हम पंचे तेल लोन लइके जुटि जाई, तुरंते हाथ गोड़ मींजे लागित है। हाँ भैया बाबू लोग, अगर जब मेहरियन के कउनो पीरा बिथा हाथ पैर गोड़ दर्द होइहैं, त मनई हैजा पैठा सुनतीन नहीं न, अउरी कइतिक मुँह घुमाए के सोए जात ही। हाँ? रामदेव बहिनी, तब्बे मन कहत कि चली जाई सब छोड़ छाड़ के, ये भरम जाल माया में जौन परी रहित कि घर दुआर आए, मनसवा हमार आए, बेटवा पतवा हमार आए, तब कऊ नहीं काम द्यात बहिनी, सही बताइत है। जब मेहरियन के कउनो पीरा बिथा होत त मनई वैसी का मुँह घुमाए के जब सोआवत त यतनी गुस्सा लागत, यतनी गुस्सा कपारे पइहाँ गुस्सा चढ़त है कि बताओ बहिनी, जब हम पंचन के पीरा बिथा हुए त कऊ ना हाथ गोड़ दबावे सेवा करी, और जब मनइन के होइ जाए त हम पंचे लैले दौरी गिरी गिरी परी वही में। हाँ भैया बाबू लोग, बहिनी लोग, आपे लोग बताओ, आ जब शादी बियाह होत है, सात वचन निभाए जात कि बराबर ही हम सब भाई पीरा बिथा तुम्हारी जौन है कि शामिल होबे, तुम्हारे दुख सुख में यहाँ तुम हमरे दुख सुख में, जब सब वचन लीन जात तो काहे जब मेहरियन के पीरा बिथा होत है हाथ गोड़, तो काहे नहीं, आखिर काहे नहीं दबा सकते? का चलो हाथ न लगावे, हम कही पैर से तो कमर लतियाइन सकत रहा, लेकिन नहीं, कहाँ सुनी, मनसवा है भाई, मनसे नहीं अपन जनाई। पूरी रात बहिनी परेशान भयन, पूरी रात कहरियन, मगर मजाल के दबाई दिए, लतियाई दिए तिनी कमर। मोटका पतोहू, ए मोटका पतोहू। अरे मोरी मैया, ई झरखाइन काकी काहे रोती? का भवा काकी सबेरे सबेरे? अरे मोटका पतोहू, का हाल बताई अपने घर के? अरे सबेरे सबेरे का जनी का होइगा दूनन में गुत्थी में गुत्था, सुखवा सुखवा के दुलहिनी बहुत लड़ी गुथी रहे। अब तो वहीं चलो समझाओ चले, का बताई, काहे खातिन मार पीट कर लिहिनी। अब कहत हम जाइत अपने मइके, बेग वेग सब पैक कर लिहिस। का बताई मोटका पतोहू, हम होइ गएन बहुत परेशान, बहुत समझावत समझावत थक गएन, तब आए न बोलावे। आय, ऐसे का भवा काकी, आखिर काहे खातिन लड़िया गुथे? कौनो बात जरूर भय होई दोनों के बीच में। का जानी मोटका पतोहू, कौन बात भय, कौन नहीं, बतौते नहीं दोनों के दोनों, का जानी काहे कटी मरी रहे। चलो समझाओ चले हाली, नहीं कौनो अनर्थ कर द्या है बहुत गुस्से में दोनों। न यहू समझाए का मान का न वहू, दोनों अपनी अपनी बात पर अड़िया नहीं मानत। चला देखी चला काकी तुम। चला हियाँ से चला, तुमका अब हमरे घर मा नहीं रहे, हमरे घर मा रहे कौनो जरूरत नहीं तुमका, चलो। नहीं, हम ऐसे कैसे चली जाई? ब्याह के आए न, कौनो हुआँ ओढ़री नहीं, कौनो भगा के लइके नहीं आए। तब जब मन हुआ जब खेद दिए, जब मन हुआ जब राखी लियो। आखिर का भवा सुखे भैया, कौन बात ऐसी होई गए तो ई नौबत आ गए भगावा के? कुछ बताइए हमहू पंचन से। अरे मोटका पतोहू, बहुत पूछत पूछत हारी गए दूनन से। न वह एको जबान बकुरे, न यह एको जबान बकुरे, का जानी काहे लड़िया है। संझन से इनके लड़ाई चालू है। सबेरे कहिन के चलो भागो अपने नैहरिया। अब बताओ मोटका पतोहू, इतना भगाई दिए हैं, चली जाए तो का कहिहैं? हैं, का कहिहैं? ये सुखवो नहीं सोचत है कि खोपड़ी में का जानी का सवार है। सनीचर सवार है, सनीचर। समझाइत कि अकेली तो बेटवा पतवा हमा अकेली हैं, सूधे साधे रहत जाओ, का बात होई गए, मामला कौन होई गए, हमहू पंचन से बताओ, सुलझाए दई, काहे लिए जौन है कि ये तमाशा खड़ा करे। अबे मोहल्ला पड़ोसी टोला कहू जाने तो वहाँ हंसाए। अरे भैया सुखे बताए दिए कौनो बात होई गए, हम पंचे मामला सुधरवाए दई। आय, ई भी ते गुस्से मइहाँ काम नहीं बनता है, तसल्ली से काम लियो। का बात होई गए तुमहिन बताओ यार दुलहिनियो, तुमहिन बताई दियो। का बात का होई गई? इन्हें अपने देवर से पूछो का बात होई गई, काहे खातिर आखिर हमका घर से निखारत ही। अब आठों दिन नहीं भाई बियाहे के हमारे। नहीं, नहीं, तुमहिन बताओ ना अपने मुँहे से काहे खातिर निखारित है। नाहीं, नाहीं, तुमहिन बताओ ना, काहे खातिर निखारत हो, बताओ ना अपनी भौजाइन से। अरे भैया, दुई जने मइहाँ कऊ बताई दिया भैया, फिर का बात होई गई? काल से इनसे समझाइत भौजी, ई कौनो का जनी कैसे बतलाती मोबाइल मइहाँ, अब कहित हमका नंबर देखाओ, हमसे बात कराओ, आ कौनो पता नहीं कौनो लौंडवा आए वही से बतलाती, आ कहित कि जौन हमसे बात कराओ तो बातो नहीं करौती, तो बताओ इनका का करी, का मतलब कौनो चक्कर वक्कर है इनका? देख लिहो कतना बड़ा इल्जाम लगावत है, देख लिहो मोटका जिज्जी, कौनो चक्कर पक्कर कुछु नहीं ना। हमार मौसी के बेटवा आए, वैसे बतलाई तो जरूरी तुमसे बात करब जरूरी, जब जाने ना बूझे तुमका। अरे तो बच्ची, जब नहीं उनका विश्वास तो तुमका बात कराई दिए के चाही, इमा चोरी छुप के कौन करे वाली बात है? जब तुम्हारे मौसी के बेटवा आए तो जौन है कि इमा छुपावे वाली कौन बात है? अपन बात करा दियो, मामला अपन वही ठाउँ सुलझ जाई। न इनके मन में कौनो शंका रही, न तुम्हारे मन में कौनो शंका रही। आ जब बातचीत ना करइहो, ना भाई बतइहो सब कुछ, तो फिर ई मनसवन का काय, वो तो शक करबे करिहैं। अरे भौजाई, बातें खाली नहीं, उनसे कहती हियाँ मिले उबे, हुआँ मिले उबे, तो हमरे गुस्सा ना लागी कि आखिर कौन अतना मतलब रिश्तेदार आही तुम्हें, तो तुम्हरे हियाँ घरे आवे, ससुरे आवे, जहिका मिले के होए, हियाँ हुआँ मिले के कौन जरूरत? कहती हुआँ मंदिर में आयो, हुआँ हमहूँ अउबे मिले। नहीं भाई, देखो भाई दुलहिन, ई बात तो हमहू का गलत लागत। जैसे तुम्हार मौसी के बेटवा आही, मानो रिश्तेदार आही तुम्हार, तो तुम अपने घरे ससुरी बोलाओ, रिश्तेदारन की तरह आवे, अपन बैठे, पानी पिए, पत्ता करें, खाना पिए, खाए, लेकिन तुम्हारे मनई के सामने ऐसी वैसी अकेले मिले जाब बहुत गलत बात है ब्याहे के बाद। अरे तो हमारे मौसी के बेटवा आही, कहू थोड़े आही तो मिले जाइत, उमा कौन हुआ हमार भाई लागे। देखो, एक बात हम बताई दी ना, चाहे तुम्हार भाई लागे, चाहे भाई करा, अब बियाहे के बाद हमारी बिना परमिशन के तुमका कहूँ जाए का जरूरत नहीं ना। हमसे ना पूछ ना जांच, मिले का वादा कर लिहनी। नहीं, ई बात तो भाई गलत है, जौन बात गलत है तो गलत है। का बहिनी हो रे भैया बाबू लोग, आपे लोग बताओ, अबे नई नवेली दुलहिनी, अबे शादी बियाह भवा, तो बिना मनई के परमिशन काए कसा का चली जइहैं निखरी के मिले कहूँ से? अब वहाँ मौसी के बेटवा आए तो अब तुम्हारे घर में मिले आवा, इधर उधर मिले कौन जरूरत है? अब मनतू है कि नहीं मनतू, बताओ कि हम भगाई तुम्हारे अपने मायके, जाओ फिर एकदम से मिलो जाए, वही के साथे रहा जाए। ना माना तो जाओ, जहाँ का मन हुआ जहाँ का, हमका रखे का जरूरत नहीं तुमका। अरे सुखिया भैया, ये भी तो ना कहा, तई शांति से मामला सुलझावे दियो। आजकल की जतनी दुलहिनी है, सब कान खोल के सुन ली, अगर ये भी तो करिहो तो मैं मनसवा फिर भगाइन दिया है तुम्हारे पंचन की जौन है कि ससुरियन से। फिर जाए बैठे जाए, नई नई शादी में मइके में बैठी हो जाए तो मइके वाले का कहिहैं, ना रह जाइहो ऐसी की ना रह जाइहो वैसी की। नहीं तो यह शिक्षा हम तो देइत है सबका कि भाई, प्यार मोहब्बत से रह जा अपने मनसवा के साथ शादी बियाह के बाद ही। और जौन है कि ये बीत के नखरा ना करो, जौन बियाह के पहले होई जात, होई जात, लेकिन बियाह के बाद ही अपने मनसवा के बिना परमिशन के कहू घर से पाँव कदम ना निकारो। बहिनी होरी, यहीं से वीडियो समाप्ति करी जाए। कहे के मतलब मैसेज और संदेश यह रहा कि बियाह के बाद अपने बिना मनई के परमिशन के घर से पाँव कदम न निकारे के चाहिए और ना कहू से बात ये भी करे के चाहिए कि मनसवा के अंदर शक के बीमारी पैदा हुए। बात करो तो अपने मनई के आगे करो।